बाबू, अब कहाँ पढ़ब? चल गई बिट्टी के तो देखी दूसरे स्कूल में, अब तो सरकार बंदइ कइ दीन है। अब गरीब आदमी के लड़कियाँ कैसे पढ़िहैं? चल रही देखी कतौ। का हो काका? लागी। खुश रहा, का हो? का हो काका, आज बहुत सवेरे कहाँ हेमुराइ गया हो? आए रहे यार, स्कूल में बिटिया के नाम लिखावे। अच्छा। और कहा था कि स्कूल बंद होइ गया है। हाँ। अब जौन स्कूल बताए नहीं है, 10 किलोमीटर दूर है, बताओ गदेला कैसे जाए हमारे से गरीब आदमी। हाँ काका, दिक्कत हो गया है। जेकरे पास पैसा ना, कैसे पढ़े लड़के? सही कहा। इतने बड़ा गदेला बताओ, 10 किलोमीटर कैसे जाए? कतौ गिर गया, हाथ गोड़ टूट गया, के देखे गरीब आदमी, बतावा? बिल्कुल, नाना लड़के कैसे जाएंगे? दिहाड़ी करे वाले मनई बताओ, कैसे करी बतावा? अब कॉन्वेंट स्कूल में पढ़ाई नहीं सकी। हाँ। वह स्कूल में जाना डकैती ही है एकदम। बात तो सही है। हाँ। खुनवा तक चूस लेत हैं। सही कहा काका, चली ओमे 2000 किताब खरीदी, 2000 एडमिशन कराई देई। हाँ, हाँ। ओकरे बाद का बाटे, जौन है एनुअल फंक्शन होत बा, यही होत बा, हो भाई, लागत बा एक अरे काका, जमीन वो है, वो खाए बेचे के पड़े। खाए लेंगे। सरकार के का बहुत देखात बा। आ दारू ठेका देखा, हर बाजार में 1 किलोमीटर खुला है। सही कहा था। ओपे ना दिक्कत होत बा। लड़के बतावा, 10-10 किलोमीटर जाए। 10 किलोमीटर जाए, गरीब आदमी लड़के कैसे पढ़ाई बतावा? सही कहा था काका। बतावा, कैसे पढ़ाई करे ला, भाई कुछ समझ ना आया। का करबे भाई, मजबूरी है, लिखावा। आई सरकार के नाई देखात बा, हर चौराहा पे की दारू ठेका देहे हैं, हर बाजार में ठेका, 1-1 किलोमीटर ठेका रहा, 10 किलोमीटर पढ़ाई लिए बतावा, 10 किलोमीटर दूर जाता। हाँ काका, हो सुने स्कूल वो बंद होइ गया है सब। बतावा, अभी स्कूल इतना पैसा पता है, लावारिस ऐसे पड़ा रहे, बहला है स्कूल। सही कहा था काका। हाँ, चल रही देखी भाई, लड़के का पढ़ावे का कोई मुझे जुगाड़ करे ही पड़े। हाँ काका, ठीक है, चल। अब काम में भाई सवेरे जाए के रहा था। सही कहा था। तब गए सवेरे स्कूल जाई छोड़ी। का करी भाई, बड़ी समस्या है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया।